अतकी बेरिया अइहा राजऊ। हमरे नैहरे में हो, हमरे नैहरे में धनिया तैयार बा, काटती बेरिया अइहा राजऊ। कब से दाल चढ़ाए हई, अबहीं सीटिया ना आई। कहूँ कुकरवा त ना बिगड़ गवा हमार? भगोनवा मा का अदहनवा ना ढिका अबहीं ले। लिया ले, अब देखा, ई तो गैसिया बूती गए। बयरियो नाय बहत बा, आंधियो बौखा नाय आए बा, तब कैसे ई गैसिया बंद होई गए हमार? अरे, लगातार लाइटरवा जलावत हई, तब्बो नाय जलत बा गैसिया। देखी बहिनी, सिलेंडरवा मा के गैसिया त नाय खतम होई गए। अरे मोरी मैया रे मैया, अब दसा देखा बहिनी, तब नाय त अब बनी, ई तो गैसवा ही खतम होई गए। लिया ले बहिनी, अब काव करी, अब कैसे खाना बनाई? जरे जाए दलियो छोड़ देही कुकरवा में, बहिन फूले पच के दलियो बेकार होई जाए। भतवा का अदहनवा धई दे है, वो बहिन खराब होए। वैसे रहत रहा बहिनी पहिले कि जैसे गैस खतम होए, चट्टे हम तुरंते भरवाए लेत रहन है, पैसा दे दे, तुरंत भर के चली आवे। अब तो बहिनी सुनत है गैसिया ही ना मिलत बा, और मिलती बा तो 4-5 हजार रुपया लाग जात बा। यही से अब तो सिलेंडर के दमवे सुन के छक्का छूट जात बा। लेकिन बिना गैसियो के ना काम चले, कैसे खाना बने, कैसे नाश्ता बने, कैसे दूध सूध गरमाउब? का बताई बहिनी, पैसा तो बाय ना वतना ऐसे थी कि तुरंत गैस भराई ली, लेकिन खाना बनावे तय कौनो न कौनो जुगाड़ तो लगावे के पड़े। चली देखी कौनो जुगाड़ लगाई त। डबल सिलेंडर हुआ त बहिनी त ठीक रहा, लेकिन सिंगल सिलेंडर बा हमरे। जब अलगी बिलगा भई बहिनी त एक सिलेंडर हमार जेठान ले ली, एक सिलेंडर हम ले लिहन। नहीं दुइ ठू रहत बहिनी त वसरी वसरी आपन काम चलाई थी। इतना तत्काल सिलेंडर मंगाए न पाउब, चली कौनो दिमाग लगाई। अबहीं सबेरे दुइ टोकरी गोबर बटोर के लइके गयन है, पाथन है। आ फिर इतना गोबर कई दिहिन दूनो जनी। अरे एक्के दान जितना करे क होए कई दिया करा कि दिन बिही तोहर गोबर आई काछब हम दूनो जनी का। वसरी वसरी हम छपियाए रहत ही। पुआक पुआक धरे रही है दूनो जनी, दिन भर ये गोबर हम काछी। हमरे जिंदगी में और कुछ बाय नाई, यह गोबर काछे के लिखा बाय। ए बहिनी, लागत बा जिंदगी भर हमें यह गोबर काछे के बाय। चला बहिनी, कौनो बात ही नाई ना, कम से कम गोबरा पाथ लिया थई, हमरे कंडी उपरी तो होई जाती बा पर्याप्त। इतना जनिक बहिनी तो गोबरा ना नसीब होत बा कि कंडी उपरी पाथ लिए, इतना महंगाई में। सिलेंडर वलेंडर बहिनी इतना महंग होई के बा, इतना महंग कि तुमसे काव कही, एकदम खरीदे के हिम्मत ही नाई कहत बा, इतनी महंगाई। इहे 1 महीना 2 महीना चाहे जवन और पाथ ली कंडिया, ओकरे बाद बहिनी पानी बरसे लागे, खुदे न मौका मिले पाथे का, हरदम पानी बरसत रहे बहिनी, कहाँ पाथे कंडी उपरी। ई कहा बहिनी, जबले मौसम सही बा, तबले गोबर पाथी पाथी कंडी बटुअरी ली। ए बहिनी, गैस फैस मिलती नाई ना, कम से कम लकड़ी फकड़ी रहे, कंडी संडी रहे, बार के खाना तो बनाई लिया बे। अरे तोहरे कारण मोरा नैहर गा छूटी, दहिजरऊ के पूत। तोहरे कारण मोरा नैहर गा छूटी, दहिजरऊ के पूत। अरे तब तऊ कहा हमरे महला दू महला, महला दू महला, महला दू महला। अरे तब तऊ कहा हमरे महला दू महला। हमरे अउतई तोहर लिंटरी गा फूटी, दहिजरऊ के पूत। हमरे अउतई तोहर लिंटरी गा फूटी, दहिजरऊ के पूत। तोहरे कारण मोरा नैहर गा छूटी, दहिजरऊ के पूत। जाई बहिनी हाली हाली ठोक पाथी दी कंडिया, तब के जाई तिनची हरियरा वरियरा लाई, तब वही लागे बनाई खाई। अब का बताई बहिनी, कुकर में दाल परी बा, भगोना में चाउर परा बा, इतना इमरजेंसी में गैस मिलबे कहाँ करे? मिलबो करे बहिनी तो 4000, 5000 एक सिलेंडर का भराई लइहैं, कहाँ से दियाबे इतना पैसा? चली देखी बहिनी, हमरे जेठनिया सिलेंडरवा तो हुअबे करे। अरे कितना महंगाई सताएगी बहिनी, मेहररुअन का कितना रुलाएगी बहिनी। अरे कब ये सरकार जनता की सुनेगी, हो गैस सस्ती मिलेगी, हो कब सस्ती मिलेगी, गैस सस्ती मिलेगी, हो कब सस्ती मिलेगी। अरे केतना महंगाई सताएगी बहिनी, मेहरारून का केतना रुलाएगी बहिनी। अरे कभी तो सरकार जनता की सुनेगी, कब महंगाई घटेगी, कब महंगाई घटेगी, कब गैसिया मिलेगी, सस्ती गैसिया मिलेगी। अब खेते मा से काटि लाइन है हरियरा बहिनी, चला यही लागे बालि डराई मशीनी मा, बाल वाल के छुट्टी करी, तब वही लागे अपन जाई बनाई खाई भीतरी मा। ला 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 ला। अरे वाह, हमरे बड़की जेठनिया के सिलेंडरवा त एकदम फुला फुल भरा बाय। हम्मे लागत बहिनी दुइये तीन दिन चला बा सिलेंडरवा, अबही जल्दी एक लगावा हुए, एकदम पूरा भरा बाटे। बस, अब त जुगाड़ होई गवा। चलत हई अपन खाली वाला सिलेंडर लाइके बड़की जिज्जी खिया धई दियब, आ इनके भरा वाला सिलेंडर उठाई लई जाब, अपन बनाउब खाब। जब देखिहैं जिज्जी गैसिया खतम होई गवा, त लई जाके भरउबे करिहैं सिलेंडरवा। अरे अपना तो रहता है बस यही सपना, राम नाम जपना पराया माल अपना। हाँ, राम नाम जपना पराया माल अपना। अरे अपना तो रहता है बस यही सपना, राम नाम जपना पराया माल अपना। वही बड़की जिज्जी गोबरे पानी भिरानी है, गई रही हरियरा लावे खेते, वही हरियरा उखारती होइहैं। चली तब तक हम बढ़िया सिलेंडर उठाए लई जाई, अपन वाला हियाँ धई दी, लई जाए बनाई खाई। का जिज्जी जानी जइहैं हम उनका सिलेंडर लई गए है। लिया बहिनी, चारा वारा काट के गोरुन का सुबिस्ता कई दिहन। अब चली तिनची चाह वाह बनाई के हमहू पी ली बहिनी, सबेरे से यही डबर डबर करत हई बासी मुँहे। आई हाँ बहिनी, एकमा रहती रहन, तब देवरनिया चाह वाह बनाई दियत रही सबेरहिन, चाय पानी पी लियत रहन, तब बहिरियात रहन बहिरे। अब बहिनी अलगे होई गए है, त जबले अपना न करब बहिनी, तबले त कुछ मिले न खाए का। अब घरे करब त बहिनी बहिरे वाली काम न हुए। अब ऐसे ही बहिनी बड़ा घाम हुए लाग। अब ई सोचा कि बनाई ली, खाई ली, चाय पी ली, नाश्ता कई ली, तब बहिरियाई बहिरे, तब त बहिनी एकदम जैसे लागत दोपहर होई गवा बाय। घामे मूड़ टनकई लागत है बहिनी, निकरते भर मा। एक मारे बहिनी, पहिले बहिरे के टहल कई ली थी, तब वही लागे घर मा छाहे छाहे आराम से नाश्ता पानी, खाना पीना कुल अपन बनाई थी, खाई थी वही घरहिन मा। गोबर बहाई दे है बहिनी, चारा पानी काट ले, पीट ले है, गोरुन का सुबिस्ता कई दे है। अब चली संझा ले कुल छुट्टी मिली बाजार लिया। चलत है बहिनी, बनाउब खाब, अब आराम करब दोपहरिया भर। संझा के जौन करे के होए तौन करब। बसा नगर उड़ी जइहैं, जवनी गली वही ओगी जइहैं। हाँ? कब्जा पुरान हटी जइहैं, जवनी गली वही ओगी जइहैं। अरे बसा नगर उड़ी जइहैं, जवनी गली वही ओगी मोदी जइहैं। हाँ बहिनी, देखत हऊ अयोध्या जी मा दर्शन नगर सब चारी बारी बहिनी जेतना जनता अवैध कब्जा किहे रही, सबका एकदम धड़धड़ाए के ओगी जी उड़ाए दिहिन। हाँ, सब एकदम खाली चपाचट। अब बहिनी देखा, एतना विकास होइ जात बा अयोध्या जी मा कि जे चाही नाय। हे बहिनी, सुनात बा अबहीं अउर विकास होए, अबहीं अउर मनइन का घर जाए। त बहिनी, सावधान रहत जा, सतर्क रहत जा, आपन आपन व्यवस्था बनाए रहत जा। कब केका बहिनी बोरिया बिस्तरा लइके भागे के परे, कुछ कहा नाय जाए सकत। पहिले से व्यवस्था बनाए रहत जा, बाद मा नाय त ई ना कहा जाए जिज्जी बताई नाय। आ जेकर जेकर रहे खाए के ठेकान न होए, वो सब जने हमरे घरे चला आवत जाए। हाँ, हमरे घरे बहुत जगह बाटे, एतनी बड़ी सरिया बनवाए हई, ओतना बड़ा घर बनवाए हई, बहुत जगह बा। आके जेतना मनई मन कहे ओतना मनई, जेतना दिन मन कहे ओतना दिन रहा। लिया बहिनी, नहाए लिहन दुइ लोटा, पूजा पाठ कइ लिहन। अब चली बहिनी, पहिले दुइ घूंट चाय बनाए के पी ली, तब वही लागे खाना पीना बनाउब आराम से। का बताई बहिनी, चैहा पिए का आदत परि गई बा। जबले चैहा ना पिया बहिनी, तबले जैसे जियरा वही मटका रहत है। जियरा, चैहा बिना जियरा ही ना मानत बहिनी। दुइये घूंट चैहा पी लिया बहिनी ना, त देहि मा फुर्ती आइ जात है। हाँ, सही कहत है। अरे, ई गैसवा काहे नाय हमार जलत बा? लाइटरवा खराब होइगा का? हाँ बहिनी, हमें लागत लाइटरवा खराब होइगा बा। ई दहिजरा पूत है, केतना महंगा सामानवा खरीद लिया, तब ज्यादा दिन ले चलबइ नाय करत। अबहीं बहिनी इहे पिचासी के मेला में खरीद के लायन है। कहाँ कई दिन भवा कि 5-6 दिन हुवत बाटे। अब 5-6 दिन में बहिनी फुस्स होई गवा। आजकाल ही बहिनी न मनइन का कौनो गारंटी रहि गए बा और न सामानन का कौनो गारंटी रहि गए बा कि कबले चली है और कबले ना चली। हाँ? जैसे मनई में बहिनी चट्टे पट में चला जाता है, जेका कभो न सोचा उहो चला जात बा। वैसे बहिनी ये सामानवे दहिजरा पूते कई कौन मेर बनावत है कंपनिया वाले। यहरी लावा बहिनी वहरी खराब। आ चला लाइटरवा खराब होई गबा त खराब होई गबा, मचिसवा त जिंदाबाद हइये बा। हैं, नहीं त लावा मचिसवा से जलाई ली गैसवा। जबले चाह पियब न बहिनी तबले हमार दिमाग अच्छे से काम न करे। कौनो खान गैसिया जलाए बनाई चाहिए, दिमागवा हमार खुलाए। अरे मोरी माई हो, ई त मचिसवा बारे नाय गैसिया जलती बा। सिलेंडरवा मा का गैसिया खतम होई गए का? अरे मोरी माई हो, ई दशा देखा बहिनी। अबहीं तीनों दिन नाय भवा हमका नवा सिलेंडर लगाए, आ तीनों दिन में हमार गैसिया खतम होई गए। अबहीं परसों रतिया हम लगवाए न बहिनी सिलेंडर, ओकरे पहिले चूल्हा बनावत रहन, दुइये तीन दिन में हमार गैस खतम होई जाए बहिनी, इतना बड़ा बाटला। कहाँ बहिनी, 3-3 महीना हम गैस चलाई थी आपन, आ तीन दिन में खतम होई गए अब की। अरे बापा रे बापा रे मोरी मैया, अब समझन। ई का बहिनी, ई तो इंडेन वाली गैस सिलेंडर हुए, जबकि बहिनी हमार भारत गैस पेट्रोलियम रही। हाँ, हमका लागत बहिनी कौनो भतार काटी हमार भरौका सिलेंडरवा उठाए ले गए और आपन खाली वाला सिलेंडरवा धई के चली गए। हुए न हुए बहिनी, ई घरहिन के मनई के गुण हुए। अब बहरे के मनई तो ऐसा कई नाई सकते। लागत बा बहिनी, ई हमरे देवरनिये के गुण हुए। वो भतार काटी बहुत चट्टीन बाटे। कौनो चीजिया हुआ थे तो जब हम नाई रही तो तुरंते उठाए ले जात हमरे घर में। उनकी भतार काटो खान बहिनी हमका घर में बैठे के रोजिन नाई ना कि घर बैठ के रखाई। हरदम हमका बहरन का टहल परी रहत है, हरदम बहरन भागी रही थी। जैसे हम घरा से जाई थी बहिनी, तैसे ही ढूंढनी ढूंढे लागत है। हमरे घरे मा के कुछ सामान ढोए ढोए उठाए ले जात है। बता बहिनी, केतना मशक्कत कइके हम सिलेंडर मंगवाए पाए रहन है। आ ये भतार काटो हमार सिलेंडर उठाए ले गई। चलत है बताई थी अब्बे उनके। सब चीज के व्यवहार बा, लेकिन गैस सिलेंडर के व्यवहार नाई ना। हाँ, हमार जान केहू मांग लिया तो हम दई दियब, लेकिन सिलेंडर कतई न दियब। हाँ? चलत हई बहिनी, अब्बे देखब, अगर आज हमार सिलेंडर लइके गए हैं, तब तो आज जान ले इनका भद्दारा ना हम उतार लिहन, तो हमारा नाम मोटका नाई। बतावा, बहरे से जार मार के आयन, कहन लावा दू कुल्ला चाय बनाई के पी ली, तंची मूड फ्रेश होई जाए, तो भतार काटो हमार सिलेंडर उठाए ले गई। जय हो तुलसी मैया की, जय हो तुलसी मैया, जय जगत जननी अम्मा, जय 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 तुलसी मैया जी, बनावा, पूर करा, कमी सब भरपूर करा, भंडारा भरा माई, कमी सब दूर करा, जय हो तुलसी माई की। वाह भाई वाह, 18 चूहा खाए के बिलार भई भगतिन। मन मा राम बगल मा छुरी, दिन भर चोरी करिहैं, आ चली हैं जल चढ़ावे तुलसी माई का पूजा करे। का जीजी, तू तो पूजा पाठ करब दुसवार किहे हयू। अरे जब तै हमार जियब दुसवार कइ दिहे है, तो हम तोहर पूजा पाठ ना दुसवार करबै? हाँ, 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 हम का तोहार किहे है जीजी? हमसे ना किहो। हाँ, पक्का ही दिया था। हमार सिलेंडरवा उठाए लाओ चुप्पे में, तब के कहा था हम काव किहे है? आही रे मोरी मैया रे मोरे बापा, जा बड़की जीजी, कब तू हमका देखियो हम तोहार सिलेंडर लइके आयन है? अरे का हम अपन सिलेंडरवा नाई चीन्हत हई? हमार पुरान सिलेंडर रहा, भारत गैस वाला। और का जानी कौन भतार काटी इंडेन वाला धई के आए बा। तोहरन खिया रहा इंडेन वाला सिलेंडर, हम देखे रहन है। ए जीजी, बिना देखे सुने झूठे हमरे ऊपर आरोप नाई लगाए सकतू। एका हम कहि दियत है, जानिउ कि नाई, हम तोहार सिलेंडर फलेंडर नाई लाए है। तही हमार सिलेंडर लाए है, तही। तोरे अलावा हमार सिलेंडर केहू छुई नाई सकत। आ ये घर में और के हइये बा? कि तो तय है कि तो हम हई। हाँ, तो उ सब हम नाई जानी जीजी, हम तोहार सिलेंडर नाई लाही तो नाई लाही, बस। हमका बोलिउ जिन। ओ देखा, चोरी, ऊपर से सीना जोरी, हैं? सिलेंडरवा लाए हमार धइली, तो का तू हम नाई लाए हई? कल हमार सिलेंडरवा निकाल के दे दिया। सबेरे सबेरे एको घूंट चाय नाई पिए हई। आ नाई पिए हऊ चाह तो हम का करी जीजी? का चली हम तोहे चाय बनाए के पियाई? अलगे हऊ तो। नहीं, नहीं, तो रहाई दे हमें चाय बनाए के पियावे का। चाय बनाए के पियावे अपने माई दादा का, अपने भतार का, हमें रहाई दे पियावे का। चाय बनाए के पियावे खुद अलगे ना होई जाती। ए जीजी, हम ही ना अलगे होई गयन है, हमरे मनसा से ना भवा है। तू चाहत रही अलगे हुए का, तब अलगे बिलगा भय है। भले होई गए अलगी बिलगा, जब तै सब चीज पटियाती करबी, त के एकमा रही पाए? अलगी बिलगा के चूल्ही भार में, पहले हमार सिलेंडर दे। जब हम कहत है जीजी, हम तोहार सिलेंडर देबू तो हम का हम लइ न पाउब आपन सिलेंडरवा? हम आपन सिलेंडरवा चीन्ही थी, हम निशान लगाए है अपने सिलेंडर मा। अरे मोरी माई हो, कहूँ जिज्जी फुरै न चीन्ह लिए आपन सिलेंडरवा। ऐ होए, चीन्ह लइहैं चाहे न चीन्ह लइहैं, सिलेंडरवा तो हम लिए न दियब, होइ जाए चाहे जवन। हाँ बहिनी, अगर जिज्जी सिलेंडर लइ लइहैं, तब तो बहिनी हमार खाना पीना बंद होइ जाए। 4-5 हजार रुपया सिलेंडर के भराई बा, कहाँ से भराए पाउब? ओहो बहिनी मिलत नाई ना सिलेंडर। जिज्जी का बा बहिनी, जिज्जी तो ऊपरी कंडी पाथेन हइन पुरहरे, अपन गोइठा जलाए लइहैं, चूल्हा जलाए लइहैं, अपन बनइहैं खइहैं वहीं पर। लेकिन हमरे लगे बहिनी कौनो साधन नाई ना गैस के अलावा। चली देखी बहिनी, कहूँ फुरै न जिज्जी सिलेंडर लइके भाग जाए हमार। अरे मोरी मैया हो मैया, ई दशा देखा बहिनी, देखा भतार काटी का, फुरै हमार सिलेंडरवा उठाई लाए बाटे। इहे तो हुए हमार सिलेंडरवा, भारत गैस वाला। हे जिज्जी हे, तोहार सिलेंडर ना हुए, जानी कि नाय? का कहियो, का कहियो, हमार सिलेंडर ना हुए? सरहने हम देखत है अपने अखिया से, भारत गैस वाला सिलेंडरवा हमार रहा है, आ तू कहत हो हमार सिलेंडर ना हुए? तोरे भारत गैस वाला सिलेंडर हइये नाहीं रहा, तोरे तो इंडियन वाला रहा, कैसे भारत गैस वाला आएगा? हाँ, तो हम एजेंसिया पे जाए पे बदल के नाहीं होते सिलेंडरवा, अब की बदल गवा रहा जिज्जी, जानी कि नाहीं? आहाहाहा, चली हइन हमका सिखावे। अरे, सिलेंडरवा बदली हुआ थे तो वही कंपनी के मिला थे, ई नाहीं कि इंडियन वाला तोहार हुआ तो तुका भारत गैस दे दई है। देखी बहिनी, चटिनिया पकड़ी गई तो कवन कवन बहाना लगावती हैं। जौन बहाना लगावती हैं कि तौने कौनो ठिकाना ही ना। अपन सिलेंडर लेके जात है, आ जहाँ से मन कहे जा सिलेंडर लेके आवा, तब वही लागे बनावत है। जानी कि ना? हो देखा बहिनी, ई दशा। अबहीं तीनों दिन ना भवा रहा हमका सिलेंडर लगाए, नवा सिलेंडर। तब तो कही हमार तीनों दिन में कैसे सिलेंडरवा खतम होई गवा। ये चटिनिया, जब हम बहिरे बहिरे आई जाबे, तो हमरे घर में ढूंढनी ढूंढथिन। जब चली जाबे, तो कुछ न कुछ ये जरूर उठाई लइहैं। ए जिज्जी हे, झूठा हमका चोरी जिनी लगायो, कहि दिया था, हाँ? का तोहार उठाई लाए है? का चोराई लाए है? सिलेंडर, सिलेंडर चोराई लाए है रे, सिलेंडर। चटिनिया, का था जिज्जी, चटिन वटिन जिन बनायो, हमका बताई दिया था, हाँ? आहाहाहा, अरे मोरी मैया हो मैया, 18 चूहा खाई के बिलारी भई भागतिन। सिलेंडर चोराई लाई, तब के बनी है बड़की पंडिताइन। चल थाई आपन सिलेंडर उठाई ले जाब, देखित के हम करुआ का थे। ले जा सिलेंडर, देखित कैसे सिलेंडर ले जात हुआ। सिलेंडर अगर छुई लिहू जिज्जी, तो हमरे मारे। अरे मोरी मैया, देखत है बहिनी, हमरे सामान हमहिन से दादागिरी। कैसे तोहार सामान हुआ जिज्जी? कैसे तोहार सामान है? मने हमार सिलेंडर खतम होइगा, हम अपने चमेलिया बापा से सिलेंडर मंगवायन है, भरवायन है, आ तू कहत हो हमार सिलेंडर हुए? अरे छोटकी, हम सरहने देखत है, हमरे भारत गैस वाला सिलेंडर चलत है, आ तोरे खिया इंडियन वाला, आ तै कहत है कि तोहार ना हुए? हाँ, हाँ जिज्जी, तोहार सिलेंडर ना हुए, ना हुए। पहिले त ई बताओ हमका, तोरे खिया इंडियन वाला बा, हमरे खिया भारत गैस वाला बा, त ई भारत गैस वाला सिलेंडर ना हुए? अरे जिज्जी, ये सही सिलेंडर का बहुत महामारी चलती बा, आ वही के चलते जेका जौन पावत है, वही दे दिया है। अच्छा, अच्छा नाहीं पच्छा। अब निकल लिया जिज्जी हियाँ से, हमरे सिलेंडर पर नजर डारियो ना। चला भागा, भागा, खसक लिया जिज्जी, खसक लिया। हमरे सिलेंडर में हाथ ना लगाए। का भाई, छोड़ दे छोटकी, छोड़ दे हमका, छोड़िन दियो ना, भलमनसी बिगड़ी जाए अब्बे। कस भलमनसी बिगड़ जाए, हमार सिलेंडरवा तू उठाई ले जाबू? इतना महंग भरवाए है। या छोटिनिया तोहार सत्यानाश हुए, अबहीं तीनों दिन ना भवा रहा सिलेंडर लगाए, आ चोराए के लाके लगाए लिहू, अब ऊपर से कहतिया हमार सिलेंडर हुए। लाई जा भतार काटी, लाई जा, देखित केतना दिन तक बई पारा थी, देखित वही एक सिलेंडर से तोर जिंदगी पार होई जात है, लाई जा। कैसे जिंदगी पार होई जाए? हम भरवाए है त जितना दिन मन कहे उतना दिन चले ना, दूसर भराओ। चट्टिनिया भरवाए है, हमार सिलेंडर गइन उठा के लगाए ली, कहत यहाँ भरवाए। ले जा रे चट्टिनिया, ले जा। भगवान करे ऐसे तय का झुझुआते बीते, दूसरे के सामान चोरौते बीते, दूसरे के भरोसे तय जीव हमेशा। ले जा, जैसे हमार सिलेंडर चोराई ले गए ना, वैसे भगवान तय का कौनो चीज पूरा ना धरे करे। सब चीज तय झुझुआते रहो घरे घरे। हाँ, हाँ, जा, जा। तोहे पूर धरे, हमें ना पूर धरे, तब चले। का चले? ऐसे सबके घरे कुछ न कुछ चोराए रहबी। मनई कमाए कमाए लाए लाए धरे सिरजी के, ते चोराए चोराए ले जाबी, खाबी, पहिरबी। ले जा चट्टिनिया, ले जा। सिलेंडर चोराए है। का हमार करम किस्मत ना चोराए ले है तैं? जा भगवान करे ऐसे तैं का चोरौते बीते सबका, कब्बो तैं का पूरा ना धराए। हाँ? भतार काटी चट्टिनिया। हैं, गरियाउ तू ना, गरिया का काई लेबू हमार? गारी त हवा होए, यही काने सुन लेब, यही काने से उड़ाई देब। और का बहिनी, चार गारी सुन के 2000, 3000 का सिलेंडर फ्री में पाई गए, कौनो बिया बा? हाँ, नहीं। हाँ? हाँ बहिनी, देखतिन है, सिलेंडर इतना महंग होई गवा, इतना कम होई गवा बा कि सिलेंडर मिला त नाई ना। आए रही जैसे सिलेंडर पे। जाए दिया बहिनी, लई गई त लई गई चोट्टिनिया। हमार सिलेंडरवे त खाली लई गई कि हमार करम किस्मत लई जइहैं। बहुत देखत हई बहिनी कि एक सिलेंडर इनका केतना दिन ले चलत है। का एक सिलेंडर से इनका पूरी जिंदगिया ना पार होइ जाए? हमई का बा बहिनी, हमई ना टेंशन बा। हम त बहिनी भैंस राखे है, पड़िया राखे है, रोज बहिनी गोबर पाथी थी। दू भिटहुर कंडी बहिनी हमरे वैसे तैयार बा, जस मन कहे वस बनाई खाई, चाहे रोजे हम संझा सबेरे दुपहरे चूल्हा जलाए रही तबो ना हमें टेंशन बा। झंखा त माई झंखा कि अब की गैसिया खतम होए तब का करिहैं। राम जाने बहिनी, हमार देवरनिया एतनी चोट्टिन बा, एतनी चोट्टिन बा कि जैसे हम खेतवा बरिया बहरियाए जाई थी तैसे कुछ न कुछ जरूर चोराई लई जात है। आज देखत हऊ, आज त हमार सिलेंडरवा चोराई लई गए। चला बहिनी, मुँह संतोष करे है, एक सिलेंडर केतना दिन ले चले इनके, कभो तो खतम हुए, तब इनसे मिलब। दुर्गा मैया हमार दुख दूर करियो, एतना जरूर करियो नाय। हो दुर्गा मैया हमार दुख दूर करियो, एतना जरूर करियो नाय। जे चोरावे हमार सिलेंडर, ओकरे घर महलई दलिद्दर। हो जे चोरावे हमार सिलेंडर, ओकरे घर महलई दलिद्दर। उ हरदम जरत रहै, उ हरदम जरत रहै, इच्छा न कभौ कई पूर करियो, एतना जरूर करियो नाय। हाँ? उ हरदम जरत रहै, इच्छा न कभौ पूर करियो, एतना जरूर करियो नाय। हे दुर्गा मैया हमार दुख दूर करियो, एतना जरूर करियो ना। हे दुर्गा मैया हमार दुख दूर करियो, एतना जरूर करियो ना। लिया बहिनी, देखते देखत चहियो हमार खौलि गए। चली बहिनी, एक लोटा चाह छानी ली। आ कल हम मंगाए रहे ना पैकेट टोस, एक पैकेट जीरा, एक पैकेट नमकीन। चली बहिनी, खूब बढ़िया, खूब दबाई के खाए पी ली, तब वही लागे आराम से खाना वाना बनाउब खाब। कहाँ हो ललका बहिनी, केथू ताई बलाई हो हमका? हे दखिनहा बहिनी, का बताई बहिनी, जानती न हऊ गैस सिलेंडर केतना महंग होई गा बाय। अरे बहिनी, गैस सिलेंडर का त नावै जिनी लिया, गैस सिलेंडर का नाव सुन के बहिनी हमरे जूड़ी आई जात है। हाँ? सिलेंडर का दाम सुन के बहिनी बुखार चढ़ जाती है, जान लिया। कहो दखिनहा जीजी, सिलेंडर एतना महंगा हइये बाटे और मिलतौ नाई बा, तो उपरी उपरी तो पाथे न होबू चूल्हा उल्हा जलावे की ताई। उपरी? अरे बहिनी, केकै उपरी हम पाथब? ना हमरे बहिनी गाय बा, ना भैंसी बा, ना पड़िया बा, ना बछिया बा, एक ठो छगड़ी थइये नाई ना बहिनी, तब कथु न कथु कौनो गोबर हम कंडी उपरी पाथब। अच्छा माने बहिनी तोहरे गोरू बछरू नाई है? कहाँ हमरे गोरू बछरू है बहिनी, यक्का में रहन तो रहे है, जब से अलगी बिलगा भए तब से हमार जेठान अपने नैहरे से लाई लाई अपन राखी हैं, पड़िया, भैंस, बछिया, कुल उनके हैं। आ हम बहिनी न कभो गोरू बछरू कुछ करे है, न हम राखी पाई, घास पात कहूँ कटाई ना जानित, वह पढ़ाई करत ही रहन है, वह ब्यूटी पार्लर सीखत ही रहन बहिनी, घास वास काटे सीखे ना है। घास वास काटे सीखे होइत बहिनी, त हमहू एकाध पड़िया पाल ले होइत, गोबर हुअत, दूध माठा हुअत। अच्छा, ई कुल छोड़ा ललका बहिनी, ई बताओ केथुक ताई बलवाए रही हो? मेन बतिया बतावती नाय है। आ का मेन बतिया तुहे बताई दखिनहा बहिनी, तोरे लगे जुगाड़े न होए कौना। जुगाड़? केथुक जुगाड़ हो ललका बहिनी? अरे बहिनी, हम सोचत रहन कि तुहू भैंस वैंस पाले होबू, पड़िया वड़िया का दुई ठो, आ कंडी वंडी पाथत होबू उपरी उपरी, तो थोर थार उपरिया हमहू के दई देबू, वही उपरिया लिए ताई तुमका बलवाए रहन है। आ जाती हो बहिनी, तुहू गजब है, हमरे खुदे ना उपरी सुपरी बा, हम तो तोहरे जेठान खियाँ से खरीद के लइके गएन उपरी। बड़ा महंगा दिहिन ही बहिनी, लेकिन अब का करी, जब कहूँ नाई मिलत ब्या, तो गर्ज परे पे लियाइन के परत बाय। तो ललका बहिनी अपने जेठान से लाई ना लिया तू उपरिया, जैसे सबका पैसा में दियती है वैसे तुहू पैसा दई के लाई लिया। अरे मोरी मैया, अब कैसे दखिनहा के हम समझाई कि बड़की जीजी से हमार बोल चाल बंदी बाटे, हमका का जनी उपरिया दिए कि ना दिए। फ्री में तो वैसे ना देइहैं बहिनी, हमें पता ही बाटे। कौन पता पैसा वो देहे ना दिए तो। का सोचत हऊ ललका बहिनी? कुछो नाय बहिनी। कहत हई कि जब हमरा बड़की जीजी से लिया के बा तवन से तो हम लाई लेबै। हाँ बहिनी, जब पूरे गाँव के मनई तोहरे जेठान से खरीद खरीद लई जात है, तो तुहू लई लिया। तोहार तो जेठानी नहीं हुए। और सुनी थी तोहरे दोनों जनी पटरियो बहुत खात है। हाँ, हाँ बहिनी, पटरी काहे न खाए, पटरी खाबे करत। तो माने यही ताई बलाए रहू का बहिनी, उपरिये पूछे के ताई? हाँ बहिनी, वही उपरिये के ताई बलाए रहन है। हम कहन देखी पाथे वाथे हुआ, तो एक आध दू झउआ हमहू लई ली। बात बात ई बा दखिनहा बहिनी कि सिलेंडर भरवाएन, सिलेंडर बड़ा महंगा मिल गवा। सोचत हई अगर अबकी खतम होइ जाए सिलेंडरवा, तब अबकी तो और दिक्कत होए सिलेंडर भरवावे में। हाँ बहिनी, सिलेंडर ए सैती सिलेंडर खरीदब जान लिया, नाकन चना चबाब होइ गवा, जानी। पैसा तौ बहिनी दूना क तीना लागत बा, और भीड़ एतनी, एतनी भीड़ बहिनी, एतना समय वेस्ट होत बा कि तुमसे का बताई। एक सिलेंडर भरावे में बहिनी 3-4 दिन से कम नाय लागत बा। उहै तो बहिनी, एतनी दिक्कत परेशानी के बाद एक ठो भरवाए पाए ही सिलेंडरवा, तो सोचत हई बहिनी अगर वही दूधवा खौलाउब तो जल्दी खतम होइ जाए सिलेंडरवा। आ कहूँ उपरी सुपरी मिल जात तो उपरिया पे दूधवा खौलाए लिया करित, आ खानवा गैसिया बनाए लिया करित, तो बचत होइ जात तिनची। तो वह हमा का बा, हम तो कहत है अपने जेठान से जाके लाई लिया दुइ चार झउआ, पैसा वैसा अपन दिया कि तोहरे घर हिन कहता हूँ। देखा दखिनहा बहिनी, एक बात कही तुमसे, देवरान जेठान केहू को होती नाय, चाहे केतना नीक रहे बहिनी, लेकिन अंदर से जलन सबके रहत है। हाँ, ई बात तो एकदम सही कही ललका बहिनी। उहै तो बहिनी, ऊपरा ऊपरा कुछ और बतलइहैं, अब अंदरवा अंदरवा कुछ और रहत हिन। हाँ बहिनी, सही कही, यैसे हमरौ देवरनिया बाय, चाहे केतना ओकरी ताई कई डराई बहिनी, कुछ समझती नाय। हाँ, यही के मारा तो बहिनी सोचे रहन है कि बहरे के मनई से लई ली, उ भल बा, लेकिन अपने जेठान से ना लिया बाय। बाद में बहिनी ताना वाना मार देइहैं तो। हाँ, ई तो बतिया हइये बाटे। लेकिन बहिनी हमरे नाई ना तो कहाँ से दिया बाई करबाई। अब तो तुहे उन्हीं से लिए के परे। चला कौनो बात नाई ना बहिनी, हम सोचन हुए तोहरे, हुआ तो लई लीत। आ जब नाई ना, तब लिया बाई करब उन्हीं जीजी से अपने। अच्छा ठीक बा बहिनी, जाए बा हमारे खेते। आज हमरे गन्ना बोआई जाए। बुढ़ऊ हमार सबेरही से मारे एकदम तौआ न है। जल्दी जल्दी आए के गन्ना छोलत जा, का बालत जा, जल्दी जल्दी बैठावत जा। कौनो टहलिया खेतवा मा के आ जा तो एकदम उछर के माछर होइ जात है, जानी। जाई हाली हाली बैठुआ आई, तब फिर संझा जल्दी आओ, खाना पीना तो बनावे के बा, तब के दियो बाती करे के बा, नवरातन चलत बा। अच्छा ठीक बा, जा बहिनी जा। देवी मोरे अंगना में आई, निहुरी के मैं पैया लागू, मैं पैया लागू, हो मैं पैया लागू। देवी मोरे अंगना में आई, निहुरी के मैं पैया लागू। अब नवरातन भई 1 किलो दूध बंधाए है, आ 1 लीटर दूध खौलावे मा तो हमार कुल गैसिये खतम होइ जाए। यही के मारा सोचत रहन उपरिया मिल जात तो खौलाए लिया करी दूधवा। अब का करी, कुछ ना कुछ जुगाड़ तो करइन का परे। कि तो एक काम करी, जैसे जिज्जी के अपने सिलेंडरवा उठाए लान ना जाने पाई, चलत हई वैसे उपरिया उठाए लाऊ। हाँ, खेते बारी चली जाथिन बहिनी तो बहुत देर ले देखाई ना पड़तिन, अपन वहीं भिरान रहथिन, कहूँ घास कटिहैं, कहूँ गोबर पथिहैं, कहूँ छीमी तूरे लागथिन। अब्बे जैसे खेते जइहैं, तैसे हम जाए के दुई झउआ कंडी उठाए लाऊ। आए बहिनी मजे से दूध खौलाऊ पियब, और जब फिर चुके तो फिर जाब निकाल लाऊ। और का, हम तो चतुर हइये है, यही घामे सीतिम जिज्जी जाए जाए उपरी पात है, और लाए लाए धरे रहे, और मजे से हम बैठ के लगाई। अरे अपना तो रहता है बस यही सपना, राम नाम जपना पराया माल अपना। अरे राम नाम जपना पराया माल अपना। जिज्जी चली गई हैं खेते बहिनी, अब बढ़िया एक टोकरी कंडी चलत है, इनके कंडौरा मा से भर लिए बे, आ लइके फुर्र होइ जाब। का बताई बहिनी, ये सैती 9 दिन का नवरातन भूखी है, सेव, संतरा, अंगूर और मूंगफली, दूध, कुल बहिनी खात पियत है, तब्बो का जनी कैसे हमारी याददाश्तिया कमजोर होइ गई बाय। हाँ बहिनी, जात रहन खेते पियाज भौरे, और खुरपी यहीं भुलाई गयन। जाए बहिनी भौर दी पियाजिया, और होइ जाए तंची। तब की सलियत बहिनी एकदम आँखी में लगावे भर का पियाजी नाई भई रही। अब की तो लागत बा थोर बहुत होइ जाए। अरे मोरी मैया हो मैया रे मोरे बप्पा, या काई चोट्टिनिया देखा बहिनी, ई तो दिन दहाड़े लूट मचाए बा। अरे मोरी माई हो माई, अब काव करी? हम तो सोचे रहन जिज्जी चली गई, अब अइहैं बहुत देर मा, ये तो तुरंत ही लौटी आई। का रे चोट्टिनिया, ई बता, वही दिन तो हमार सिलेंडर चोराई लई गए, केतना पैसा मांगेन, केतना चिरौरी किहन, लेकिन हमार सिलेंडर तो वापस नाई किहे। सरासर झूठ बोली गए कि हम तोहार सिलेंडर ना चोराए है, कि हम खूब अच्छी तरीके से अपन सिलेंडर चीन्ही थी, आ तू हमका गोली दे दिहियो कि तोहार सिलेंडर ना चोराए है। तीने दिन खाली चलाए रहन सिलेंडर, भरे सिलेंडर हमार चोराए लई गयो, तब्बो हम संतोष कैली हन। अब आज तू हमार एक टोकरी उपरी लइके भागी है चोराए के। अरे बड़की जिज्जी, गलती होई गए, माफ कर दिया जिज्जी, दूध खौलावे के ताई लई जात रहन कंडिया। सोचन जिज्जी अब गैसिया दूधवा खौलाओ तो गैसिया जल्दी खतम होई जाए, और तिनची कंडिया वंडिया अब खौलाओ झंडिया जाई पथुआए आई। फिरिन में बैठे बैठे कुल लिए चाहत हिउ। धर हमार कंडी, धर चोटिनिया धर। सिलेंडर संतोख कइलिहन त संतोख कइलिहन, अब उपरी त ना संतोख करबै। नाई जिज्जी, उपरिया जिन लिया जिज्जी, लइ जाए दिया, नाई त दूधवा कैसे खौलाऊ। या त नाई जब कंडी उपरी लगावे शौक बा त तुहू भैंसी पाल लिया, तुहू गाय पाल लिया, तुहू उपरी पाथा, तोरे घरे उपरी रहा। पाथी जिज्जी, तुहू गजब है, गोबर देखे हमरे घिना लागत है, अब तू कहत है गोबर पाथी लिया। त मुँह चिकनी बनबू त केहू तुहका उपरी कंडी ना पाथी के दे। काहे न दे हमार बड़की जिज्जी, केहू न दे, लेकिन तू त दियबै करबू। हट, हट, हमार गाल छोड़ बताई, ज्यादा हमका पलझावे के कोशिश जिन किहियो, हाँ। अरे हमार जिज्जी रिसिया जिन, ए जिज्जी, जब से तू अलगाए गए हो जिज्जी, तब से यह जान लिया हमका अच्छा नाई लागत। हे जिज्जी, ई कहत है ना कि चला अब एकमा होई जा जिज्जी, इकट्ठा खाना पीना बने, इकट्ठा अपने सब रहा जाए, ये अलगे अलगे का रहना अच्छा नाई लागत बा। नाई रहे दिया तू, हम अलगे न हई भले हई। तू रोजे तोहरे बेमारी पकड़े रहत, रोज ओढ़राए वाला दिन रहत ही, खाना पीना बनउबे न करबू। चल अब हम बहिरे गेहूं काट के आउब, सरसों काट के आउब, तब के चूल्हे में मूड़ा ना खोंसब। हम गोबर कंडी पाथ के उपरी बटुअरे हई, लकड़ी बटुअर ले हई जंगल में बीन बीन लाई के, हमें टेंशन नाई ना। हाँ, टेंशन लिया त तू लिया, जाए के उपरी कंडी पाथ के लावा बीन के, त वही लागे बारी चूल्हा। अरे नाही जिज्जी, अब हम कहियो न ओढ़राउब, कहियो बेमारी के बहाना न बनाउब। ये जान लिया जिज्जी, तू बहिरे काम करबू त घर का एक्को टहल तुहे न हम करे दियब। बर्तन मांजब, खाना बनाउब, टाइम पे तुहे चाय नाश्ता बनाई दियब, टाइम पे तुहे खाना बनाई दियब, दोपहरे खाना, संझा खाना, अब एक बर्तन तुहे न मांजे दियब जिज्जी। आ एकरे अलावा जिज्जी, तू चली जाबू बहिरे त भैंसी कोयर वोयर डाई दियब, तोरे साथे कोयरो बलाई दियब। आखिर दूध वूध गरबू त हमका दियबे करबू खाए पिए का, तब चारो पानी हम कराई लियब जिज्जी। काहे भैंसिया के दूधवा खरीदत खरीदत अखिया उज्जर होई गए का? हाँ जिज्जी, 60 रुपया लीटर दूध बाटे, 2 दिन का 6 दूना 12, 120 रुपया होई जात है। महीना के जिज्जी बहुत भारी पड़ जात पैसावा, जल्दी से पैसावा नाई दे पाइत। और घर का दूध रहत रहा जिज्जी, 1 लीटर 1.5 लीटर दे दियत रहू, तब हमरे आँखी नाई लागत रहा। ए जिज्जी, एकमा कइ लिया जिज्जी, अब आज से जिज्जी यह कान पकड़त है, तोहार कभो पटियाइती न करब। सारा काम हम घर का कइ लियब है, अब बहिरे तू जायु है, गेहूं वहूं काटियो, अब आराम से अबू जिज्जी, तोहे खाना पीना दियबे टाइम टाइम पे, आ जिज्जी तोहार सेवा करबे, नहाए वहाए कहियो थकी रहबू, धोती वोती धई देबू ना, तो तोहार धोतियो छाँट दियब। अरे मोरी बहिनी, जब देवरान इतना सुख दे, तो का करे अलिगेन रहबे? अहे जिज्जी, गेहूं वहूं काट के आए रहबू, थकी रहबू जिज्जी, तो तोहरे मूड़े में गोड़े में तेलो ठोक के तोहर गोड़ो हाथ मीज दिया। अरे बस बस छोटका बस, आज से दोनों चूल्हा फोड़ के अब अंगन में धरा एक चूल्हा, अब वही बने खाना, कुल घरे इकट्ठा खावा जाए और इकट्ठा रहा जाए। अरे वाह जिज्जी, का बात बा, आज तोहरे घरे सुल्ला होई गए, हमरे घरे सुल्ला। तोहरे घरे कवन सुल्ला होई गए दखिनहा बहिनी? ए जिज्जी, इतनी महंग गैस होई गए बा, दुई जगह ही गैस जले त ज्यादा खर्चा हुए, आ एक जगह ही जले त कम खर्चा हुए। यही के मारा हमार जेठान हमहू दोनों जनी फिर से एकमा होई गए। हाँ जिज्जी, अगर एक चूल्हिया बरे त कम लकड़ी कंडी लागे, आ दुई चूल्हिया बरे त ज्यादा लकड़ी कंडी न खर्चा होई जाए। अरे मोरी माई हो माई, लागत बा बहिनी पुरनका जमाना में फिर से लौटी आए का। चला बहिनी, सिलेंडर महंगाए से कुछ तो फायदा भवा, बिखरा परिवार एक तो होई गए। हाँ भैया बहिनी लोग, जाते जाते अंजू कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। हाँ, और वीडियो का लाइक जरूर कर लिया जाए। तो चलत है भैया बहिनी, फिर मिला जाए अगले वीडियो में। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा और देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल।